जीजा, कहाँ नेवतवा जात बाटे दे? बरियारपुर अपने बड़कई सड़ुआइनी को। सही में? सबसे बड़कई सड़ुआइनी। काउ पड़ा बा? हमार बियाह पड़ा। अरे भाई, बियाह अपने बियाह समझा। अच्छा। अब जैसे सड़ुआइनी बियाह तब अपने बियाह होत को। काहे? अरे भाई, हूँ जान ला, मैं ना घर में आदमी रहा था। अरे सड़ुआइनी की जगह यार, गलत यार, तुम लोग। हाँ, हाँ। का बिट्टू? गुन्नू? टाफी लेबू? पस्ते करा पहले, पहले पस्ते करा। पस्ते, पहले गिनती सुनाओ, 1, 3, 5, 6, 7, 8, 9, 10। बोलो 10। तो भैया रे, आप सब देखत होइए, हमारे जीजा नेवता दे जात बाटे, इनके भैया के शादी पड़ी बा। कै तारीख भैया? हेलो दोस्तों, नमस्ते, राम राम, गुड मॉर्निंग। और भैया रे, आप सब कैसे बाटेन? अच्छा, कमेंट में जरूर बताइए। ए गुन्नू के पापा, कहाँ भगा जात बाटे होमुन? दादा, कुल्हरी लावा, कुल्हरी। का होए? अरे सीन कटे ना, कुल्हरी काम है। अच्छा, प्रेम, तू कहाँ जात बाटे? प्रेम, पानी लावे। प्रेम घरे जो ना, कुल्हरी ले आया तो। हैं? तो आवे लागा, सुटके के लेके आया। भैया रे, आज मौसम बहुत खुल्लम खुल्ला है, चलते ही हम वीडियो शूट करे। मौसम बहुत मस्त बा। मस्त का बा, बा, धीरे धीरे गर्मी आवत या, जनते या आदमी के परेशानी हर चीज से है। बहुत गर्मी हुआ जा, तबहु परेशानी, ठंडी आ जात, कहीं गर्मी ही भले रही। तो आप सबका कौन मौसम अच्छा लागत, कमेंट में बताइए। बाकी भैया, अरे वीडियो शूट करे चलते ही, बाकी आगे कहानी दिखाओ, ब्लॉग में बना रहा इसे। तो भैया रे, वीडियो शूट हो जात बाटे। तो ए या, शिवम भैया, शिवम भैया कैमरा लेके बैठा बाटे। शिवम भैया उर्फ झुल्लुर दादा। झुल्लुर दादा। गुन्नू के पापा बैठा बाटे पैरा पे। अरे सास पतोहिया मिल के करई झगड़ा, सास पतोहिया मिल के करई झगड़ा, बूढ़ा से पतोहिया मांगई नैहर के गगरा। यह नाचे लाग यार भाई, नाचे लाग। ये पहाड़ी नाचे लाग गुन्नू के पापा का आवाज सुन के। तो भैया, आप सबका गाना अगर अच्छा लाग होए तो लाइक करिए, कमेंट करिए और शेयर कर दइए। तो आगे के सीन आप सबका दिखावत ही बाद में। तो भैया रे, आप सब देखत होइए, डॉक्टरी के वीडियो शूट हो जात बाटे, जहाँ कि प्रेम डॉक्टर बना बाटेन। शिवम, तू का बना बाटे भैया? कंपाउंडर। कंपाउंडर? हाँ। और गुन्नू पापा का बना बाटे? मरीज। मरीज? और जीजा, आप का बना बाटे? मरीज। मरीज? हमारा पेट फूला बा। आवे आज। पहले तू ही ना आइए, जानता। तो भैया रे, आप सब देखत होइए, वीडियो शूट हो जात बाटे। तो कै अक्षर पढ़े बाटे प्रेम? Inter fail. बस करा यार। इंटर फेल बाटेन, हाई स्कूल तीन दार में पास करे बाटे। एक दाम पास के आई, कैमरा लगा लिया, बेइज्जती कर। तीन दाम फेल, तीन दाम पास करे बाटे भाई, झूठ ना बोला। अरे, वो एक दाम पास के आई यार। वो सपना देखे रहे एक बार पास हो, तीने बार में पास हो। एहन सचिन। और वो जानता, वो ई नाऊ वाला डॉक्टर का नाहे, एसी जोन मार के जोन घावना साफ करत है, वो आता है। चला बस करा, ए, चला। आ गए भैया। तो भैया रे, हेलो। तो भैया रे, आप सब देखत होइए, वीडियो शूट होत बा। एहन गुन्नू। या आगे वाला पकड़ के आवा, ये बगल ये। तो मुड़ जा, मुड़ जा। आगे जा। अब ये काट ली चट्टा से सीधा। जा, चला, ब्याह यार। या आप सबका हम मिलावे चलते ही अपने भैया से। आज हमरे भैया हमरे घरे आए बाटे, तो ई चीज के बहुत खुशी होत बा। इनका हम बहुत दिन से बोलावत ही, पर आवत ना रहेन, आज आए बाटे, तो आप सबका हम दिखावत है बैक कैमरे से। यार, आप सब देखत हइये, बीचे वाले हमरे भैया हैं और ये भैया के दोस्त हैं और ये गुन्नू के पापा हैं। तो भैया रे, आज हम करावत ही एलआईसी एक ही। हम कहे कराए ली भाई, जानता है जिंदगी के कोनो भरोसा ना रहत, आगे चल के काम ही दे। तो ये हमारे जान ला साले साहब हैं। सबसे बड़े वाले भैया हैं। हाँ, सबसे बड़ा है। और इनके दोस्त। नमस्कार। जौन लाइफ इंश्योरेंस के, Future Generali India Life Insurance के सेल्स मैनेजर हमारे ये टीम के जो है संदीप कुमार जी हैं। और आज हम अपने मित्रों का जो है, अपने रिश्तेदारों का जो है पॉलिसी करने के लिए आए हैं। हमने कहा कुछ बचत करें हम सारे लोगों को। हम चाहते हैं कि हम लोगों से ज़्यादा से ज़्यादा लोग संपर्क करें और ज़्यादा से ज़्यादा लोगों को हम लोग सुरक्षित कर सकें, ताकि उनके सारे भी पैसों की बचत कर सकें, टैक्स बचत कर सकें, उनकी फ्यूचर प्लानिंग कर सकें। तो भैया, आप सबका इंश्योरेंस करावे के होए तो भैया आप इनसे संपर्क करिहें। संपर्क के जौन आटे नंबर आपके मतलब वीडियो की स्क्रीन पे मिले, और आप सब एक बार मौका जरूर देइहें। ए बरे कि इंश्योरेंस एक ऐसा चीज आटे, बीमा जेका मान ले इंश्योरेंस ही होता है आदमी के, जान ले। तो एहमा बहुत ज़्यादा से ज़्यादा फायदो रहत है, और भाई ना भर पउबे तो नुकसानो रहे। और भैया इनके, आपके घर कहाँ है? प्रतापगढ़। प्रतापगढ़। भैया आप सबका नंबर मिल जाए स्क्रीन पे, आप सब जरूर से जरूर संपर्क करिहें अगर जेका एलआईसी करावे के होए। बाकी आगे देखा जाए। गुन्नू, उठाओ साइकिल, कहाँ जाबू? हाँ? का बा बेटवा? भाई गिरायन है? ए, तेरे के वीडियो बना, वीडियो प्ले न। ए गुन्नू के पापा, कौन वाला वीडियो ना शूट हो जात बा? हैं? कौन वाला वीडियो ना शूट हो जात बा? काहे का मास्टरी? ए, तेरी जीजा के देख। लौंडा बन गया है कि? जैसे लागत बा कक्षा केजी के बच्चा। चला ए, चला सीन चालू करो।